बरेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। जैसे सुनात है ना कि रोज कोई कोई करत है, त ई जीव कहत है कि अगर यही ट्रेनिया से आइ जातिन हमरे जने, त केतना नीक रहा। बाकी आँख तरस जात देखइ बदे। एक जमउआ सल सल भर इनके कामे में छुट्टिये ना मिलत। ई न कहे कि हाँ चली दुए एक दिन बिना घूमि आई, बाकी नाही। कई दाई कहे, "बच्ची के पापा हमहू के लियाए चलता, तनी अम्बई बम्बई घुमाई देता।" लेकिन कहिया नाही, तू चली जाबू त माई के देखे, हम माई के देखी, आ एन बम्बई देखे हैं। का बताई हम, अब कहतउ नाई बनत कुछ, का कही। अब जीव एकदम छपटिया छपटिया रहि जात है। बतावा, ठंडी में सबके मनसेधू घरे आइ जात हेन, बाकी हमरे जने अइसन बाटेन कटकरे जना कि उनके नाई मया दे। का होत है भौजी? का देवर? तोहरे त लगत है ठंडिये नाई लगत है तनिको। अरे देवर, अरे हम मनई ओनई ना है, हम पाथर है का, हमरे ठंडी ना लाग? का खुला हवा में बैठा बाटू एकदम मस्त से, देखा बैठी रहे। पड़त है यहाँ तो ठिठुर के एकदम। अब उहै त बात बा, अब रोई गाई चिल्लाई तब जनबा हमरे ठंडी लागत है। उहै सोचत रहे तोहरे भैया के याद में बैठी रहे है, तब नाई लागत रही ठंडिया, जाना। अब सोचले नाई लगत है। हाँ, सोचे नाई लागत हो। केहू के सोच ले त ना लगी। अब कम होइ जात है जैसे। कम होइ जात है? हाँ हो, हे देखा छोटकू। भौजी, हमहू सोच ले अगर त कम होइ जाई ठंडिया? त सोच लेता, काहे, सोच के देखा। अब जैसे तोहरे भैया खियाल जब होइ जात है ना, त सोचित है कि अगर ठंडिया में रहते न त बढ़िया रहा तनी जवन है। ठंडिया में? हाँ। अरे भौजी, अब तोहार सबकर त ठंडिया में रहतन न रहतन, उ त ठीक बाटे, लेकिन हमार सबकर त वैसे। कहा तू का चाहत है यार? भौजी, अब तू समझ जा का कहे चाहत हई हम। अरे हम का समझी, हम इतना ज्ञाता है जौन समझ जाई? का कहे के बात है ऊ कहा। आया भौजी के मक्खन लगावे, भौजी के मक्खन लगावत है त का करें भौजी? कहा थी भौजी, हाँ। आदमी मनई रहलन त ठंडा नाई लगत। हाँ, रहत हन त सही बात, ठंडा नाई लागत। उहे कहा नाई बाटे कि जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। हाँ, अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, बेड पे बिछा लो, अरे बेड पे सुता लो, गद्दे का क्या काम है, बेड पे सुता लो, गद्दे का क्या काम है। त भौजी, जहर बोलत हौ तू। जहर बोलत है? मतलब, हाँ, हम अकेला है, तेकर मतलब हो तू हमें तिड़कावत हौ। अरे ले, तिड़कावे के अब का करी, हम का करी, तू अकेले है त। ए भौजी। हाँ। हमार बियाहवा कराए कहन दे तू। बियाहवा कराए देई? हाँ। कैसे तोहर बियाहवा कराए देई? अपने ओरिया होय कौनो त कराए दे। हे देखा देवर, हम शादी राम घर जोड़े न होई, अपने ओरी कहाँ कराए देई तोहर बियाह? त ठंडी में बस हम ऐसे ठिठुरते रही। हाँ? ऐसे ठिठुरत रही? ठिठुरा चाहे जवन मन तवन होवा, हम का करे तोहर बियाह कराई देई? हमरे त बहिन सहिन बाटिन ना, आड़े पड़ोसे बाटिन। रच के टाका भिड़ाई देबू त का हो जाई? हाँ? टाका भिड़ावे लाए बाटा तू? हैं? शादी बियाह ओकर कराई जात है जे कौनो लायक रहत है। तू त रहा रड़ुआ, एही बगल से वही बगल, वही बगल से वही बगल। अरे, त ऐसन कहा तू भौजाई कि तोहार भतार रड़ुआ कबो रहबे नहीं करे। हाँ, त तब जब रहेन तब रहेन। अब तू जवन हौ कि यही दुआरे वही दुआरे कौनो काम काज करता, पैसा कौड़ी कमाता। आजकल मेहरारू पैसा पे मरत हिन। जब कमाबे न करबा त के पूछे? कमाए लगब भौजी, तू हमरे यहाँ चल चलबू? हाँ? कमाए लगब त हमरे यहाँ चल चलबू तू? अरे बुद्धू, हम तोहरे यहाँ चल चलब कि तोहर बियाह कराई देब? हैं? अब करावे के अगर तू सही रहता, हाँ। माल तोहरे पास अगर रहतै, जेबा तोहार अगर गरम रहतै, त हमरे एक ठे काकी के बिटिया बाटे, कराई देई, पढ़त लिखत बाटे भाई। अब लेकिन कैसन बा, कैसन बा? अरे टॉप मॉडल बा एकदम। टॉप मॉडल बा? हाँ, एकदम टॉप। काम करब। हैं? कराए दे, हम करब। अरे तू का करबा? उ त तोहार उ हाल होई कि कहाँ तू अउ कहाँ उ झूठे तोहे बताए देहे। अउ हमार उ बहिन। हाँ? कराए दे, कराए दे बियाहवा हमार। हाँ, हम काम धंधा करब। अच्छा, कैसे मान ले, इतना दिन त तू लुखवन की नाई घूमा है, अउ हमार बहिन कहाँ टॉप लेवल पे एकदम बाटे, टॉप मॉडल बाटे, पढ़त लिखत बा, इंटर करत बाटे, त कैसे बियाहवा तोहार कराई देई? हाँ, त 8 तक हमहू पढ़े बाटी। हाँ? 8 तक हमहू पढ़े। अरे देवर, तू त उहे हाल कई देहा कि ऊ हो सोना और पितरी एक एक कई देहा। करा दे भौजी, हम कमाब। अरे तू का कमाबा, पहिले तू जा तास जुआ खेला, तोहार त ऊ हाल बाटे। तू त खेला दिन भर तास, हमरे बहिन के करबा नास। ऊ त रेंजर चढ़ेली, तू हउआ अठवाँ फेल, ऊ त कॉलेज पढ़ेली। तू हउआ अठवाँ फेल, ऊ त कॉलेज पढ़ेली। अरे त ओसे का मतलब, कॉलेज पढ़े चाहे जिन, बनिहे त केहू के मेहररुए। अरे त मेहरारू बनिहे त जे पढ़ा लिखा होए, जेकर जेबा गरम होए, ओकर मेहरारू बनिहे। तोहरी ऐसा से रणुअन के मेहरारू बन के बैठी हैं उन। रड़ुआ रड़ुआ ढेर जिन कहा भौजी, जना तो रड़ुआ नाहीं रहे, मतलब रड़ुआ है त कबहूँ बियाहता होबे करब। हाँ, त कइ ले, कमात धमात रहता त कहीं दौड़ा के कइ ले, जवन है, लेकिन कमाब धमाब न भौजी, अगर कराए देबू त कमाब न। हाँ, त जा पहिले कमा, कमा जाए के, जाना कि नाहीं? हाँ, तोहार बाबू आवत हन हेरत के तोहे। आज बैठ गया। का है ना, तनी भर बैठ गया त कजनी का करे। हेरत होई दिन भर, जब हेर ओहर के जवन हो पैतरा मारत है, हेरत होई भाई, पुरनिया मनई हन। अब बाबू के चाहे कि कतौ देख के बियाह शादी कई दे, हैं? कजनी का चलल आवत हन। हेरत आवत होई, उहे आई गयन, ले, ले आई गयन, तोहर बाप आई गयन। देखा, देखा सारे का, एके हम पूरा गांव घूम के हेरी ना। का रे सारे, तोरे समझ में ना आवत ह, हैं? पूरा गांव हेरी ना, त यहाँ बैठल है मेहरारू से गुपचुल्फा मिलावत है एकदम। अरे का बताई बाबू, अबहीं चले आवत है, तब तक तहूँ चले आओ, कहाँ गांव खोजी ना है तू? तनी भर आई। गांव पूरा और पतवारू से पूछे और मंगरू से पूछे, सबसे पूछना है, कौनो ना बतावत है न, तय सारे आए कि यहाँ मेहरारू के लगे बैठ के नौटंकी फाने है। हाँ, अरे, तू ऐसा तो करबे तो बैठले नहीं बाटे। बताओ, ऐसा करबे तोर बियाह शादी हो। अरे, अब भाई आज एकरे मेहरारू के लगे बैठिए, अब भाई कौनो कह दही अकलंक लग जाई तो बियाहवा न होई, सरऊ रड़ुए मर जाबे। अरे हे कक्का, तोहऊ जब समय पे बियाह शादी न करबा, त भाई केहू भी कुछ कह सकत है। अरे कैसे कह देई पतोहू बियाह शादी समय पे? एन पूरा ताल थहावे, गाँव थहावे, हम इनकर बियाह कह देई? कह देबा त के जान सुधर जाए। ना सुधरी त हमरे कपारे बोझ होई जाए। त तोहे कमाया खियाया देखा, का करे खो? एकरे मेहरारू खन देखा। हाँ, तब का? बिगाड़े बाटन, नहीं बिगाड़े बाटन। का रे सारे, देखा, देखा एकर, का रे तोके हम बिगाड़े हई? हाँ, तू ही हमार बियाह ना होए देत है। अब जब हम भौजी से बतियावत हई, त कतौ पटाई पुटाई के बतइहे, शादी बियाह होई त तू अब है दे नहीं कि पटाई लेबा। हाँ? त का करब? जब बियाह शादी न करब त का करब? ऐसे उठबा बैठबा, पटैबा न मानत है हम। गौवा के मनैया अकलंक लगाई दई है, बियाह शादी होई। अरे। ए कक्का, मान ला जैसे कि तोहार बतिया सही है, जवन जुग जमाना चलत बाटे, तोहार बात सही है, लेकिन देखा कतौ शादी बियाह देख के अगर नाई बढ़िया मिलत बा, लंगड़ा लूज मिल जाए, एक्कै आँख वाली मिल जाए, जवन है करिए काबर मिल जाए, कह दे, हटाई दे। करबे एक आँखी वाली से? नहीं, हाँ। बढ़िया दुल्हन लेब, तोहरी क नहीं की। अच्छा, बढ़िया दुल्हन हमरी की नहीं लेंगे। नहीं, हीरोइन चाहत ह। हाँ, हीरोइन रही, ठीक रही। अरे, चला, तू पहिले आपन शकल देखा, न कमाई, न धमाई। ए बुढ़ऊ, तोहार बेटवा हमरे की ना मेहरारू हेरत है, हाँ? हाँ, देखा हमरे शकल में का हो। हाँ, क्या पूछे? अरे सरऊ बार पग्गा बुढ़ाए चाहत है। अरे ढंग से कमाता खाता तो बियाह शादी कर देइत। हमरे की ना मेहरारू लेई है ऐसे। जितना बेइज्जती करत हो भौजी, कह ले। हाँ। कह ले, हमरो बियाह शादी भल रहा, तब करतू ऐसे? हाँ, ना करी, लेकिन तो भाई जा कमा धमा, जौन बियाह शादी करा, कहिया ले ऐसे बीते? ये हाल रही, खाए बिन मरिए ही है। ए बुढ़ऊ, तोहऊ क चाहे तो जवान है कि जवान जब बेटवा होइगा तो ओकर बियाह शादी देख के कई देख चाहे ना। चल अच्छा, हम काल बियाह बिन पगलान है। अरे बियाहवा न करबा, बुढ़ाई जब तब करबा का? अब कहा था तू अपने बहिनी से कराई दे एक ठे। अब हमार बहिन देखा पढ़ी लिखी बाटिन, कुल स्टैंडर्ड बाटिन। और कहाँ जवन हो कि हमार बहिन सोना आयो, कहाँ पितरी, कैसे मेल खाए? हाँ, हाँ, बाबू। इनकर बहिन ए बाटी। पतोहू, कराए दे तू कहीं न। ए बाबू, कक्का हो, बियाहवा कराए देबै, इनकर इहे हलिया रहे त के देखे खर्चवा? का रे सारे बताओ, कमाबे कि नहीं त? हाँ, कमाब, बियाहवा ये कमाब ना। पता ना कमाबा तू कि खाली लड़कन का लाइन लगइबे। ए, देखा नहीं, पतोहू, कराए दे, कमाई कहत ह। देखा काका, तोहरे कहे अगर हम बियाह कराए देब, अगर इनकर इहे रवैया रहे, त जितना जगह जमीन है कुल हमरे बहिनी के लिखे के तैयार। हम लिख देब। हाँ, त भले कराए देबै। हाँ, करा दे भौजी, करा दे, कमाई ससुर के त हम लिख देब। हाँ, ठीक हउवे, तब भले कराए देबै हम। हाँ। हाँ, और जवन है कि सुन ले, बियाह होता कमाए चल जाए। हाँ, हाँ। अगर न कमाबे, कहो भौजी, बियाह रहते, बियाह करते कमाए चला जाब। अरे, एक आध दुइ महीना रह ले। मतलब है। जैसे कुछ दिन रह के फिर कमाए चल जाए, नहीं तो अगर न कमाबे तो हम कुल पतोहू के नामे कइ देब जर जमीन। आ तू तो ऐसन कहा तो बियाह कइ चल जाए, सुहाग रात तू मनइबे। देख ले पतोहू, देख ले एकर। कहत है न कक्का, तोहार बेटवा तोहरे के नाईं बाटे। तो ये नहीं कहा तन बियाह कइ चल जाए। का रे सारे, तोरे मेहरारू सुहाग रात हम मनाई? अरे तू ही तो कहा तो बियाह कइ चल जाए, ई कौन मतलब है? तई कुछ तो शर्म करता कम से कम। ए कक्का, लिया के जा तू अपने घरे, जाना, लिया के जा, नहीं सही बात हउवे, ये रहिहैं जइहैं, ऐसे औड़ा बौड़ा बतियइहैं, तो देखा एक आध दिन होइ जाए बिगाड़। तई अपने बहनिया में बतिया बियाह के बारे में चर्चा करू तो। हाँ, अब हम कुछ न बोलब, अगर बियाह होइ जाए तो कुछ न बोलब। ए कक्का, एक बात इहो जान ला, अगर हमरे बहिनी से बियाह होए तो हम खाली लड़की बियाह कराई, एक पैसा दान दहेज कुछ ना, अगर मंजूर होए तो बोला। ठीक है पतोहू, हमें कुछ ना वैसे भी एनकर खाली बियाह होइ जाए तब जाना। नहीं पतोहू, हमें कुछ ना चाही, तू बतियाओ, ठीक है? करा दे भौजी, करा। हाँ, तो बियाह होइ जाए तो हमें मेहरारू मिल जाए बस। हाँ, हमें कुछ ना चाही। हम भौजी के नाई के मेहरारू मिल जाई बस, हमार ठंडी में अपन भौजी से अच्छी है इनकर बहिन, हम देखे हैं। हाँ, हमसे अच्छी है। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। चला बाबू, चला तब। चला, हाँ, बतिये हाँ। चल, भैंसी गोरू कोवर पानी करबे? चला कक्का, फोन करके बताई। ठीक है। कराई देई का बियहवा, हैं? कराई देई। और जौन है कि के जान जो सुधर जाए। वैसे मेहरारून के बहुत मानत है, भौजी, भौजी, भौजी। जब देखा तब व्यवहार बढ़िया बा, खाली कमइये धमइये नाई बा। बाबू उनकर लापरवाह बाटेन। कराई देई, कराई देई, बुढ़उओ कहत हन, कराई देई। होइ जाए त ही अगले बगले रहे, त हमहू तनी काम दे। बरबरात हऊ दुलहिन तू? का अम्मा? का बरबरात हऊ? हाँ, उहे कक्का आए रहन, हैं? हाँ। उनकर बेटौना आए रहा चिरगना। हाँ। त उहे कहत रहे ना कि काहे तनी अपने बहिनी से बियाह कराई दे तू भौजी। त बन्ना उही बिगड़ी रहे है, त उनकर बाबू आइ गयन। हाँ। त उहे कहत रहे है, त कहत हन पतोहिया कराई देते बियाह, हमके तोहरे जिम्मेदारी पे कराई दे, तोहर बेटा। अरे बहिनी, तू बियाह कराऊ जिन उनकर। हैं? तब का, बियाह करा देबू ना, फंसी जाबू। अरे बहिनी, देखे के बहुत नीक नीक बोलत है। हाँ। बाकी रतिया के 75 वाली मार के ना, हाँ, सूत जात है। सही में अम्मा? हाँ, और नहीं जाना, जब शादी बियाह करा जाबू ना, तो बाद में तोहई अगुआ बा में तोहई कुटाबू। हाँ। हाँ, और वैसे हमहू कहत रहल है। हाँ। हम तो बहुत बार गाँव के हम करइबे नहीं करीत। नहीं, बुढ़ऊ कहे लागेन, काहे पतोहिया कराई दे, हम कहे केथब कराई। अरे ये बहिनी, हैं? बुढ़वा के नीयत नहीं सही है। सही कहत हो अम्मा। और का, जहाँ देख ले मेहरारू ना, हाँ। भए बुढ़ैया में? अरे, अरे, मरले रानी यहाँ दुई मिली। सच्चा? हाँ, समारुआबो, हाँ, और ढुंढुआबो। हटा ए अम्मा, हम त सोचे कि बुढ़वा बेचारा जौन हो कि बुढ़ाई में परेशान होए, एक ठे पतोह होइ जाए त रोटी पानी बनाइ के दे, कराई देई। और वैसे भी हम कहे कि जितना जगह जमीन हमरे बहिनी के नामे कइ दे है, हाँ। त कहे, "हाँ, पतोहू कराई दे, हम कइ देबै।" अरे जानू? बहिनी, खाली मीठा मीठे बोलत है, जब लड़कवा चला जाई कमाए ना, हाँ। तब पतोहिया के मतिया अइसन मार दी ना, पतोहिया ओकरे बुढ़वा के संगे संगे घूमे लागी। अब बाद में तू सोचबू कि बुढ़वा के संगे पतोहिया का करे जात है। हटा ए बहिनी, तब त एसस से हम बहुत दूर रहबे, काहे से? के बियाहवा ना होत? यही बदे बियाहवा ना होत है। काहे से कि अब्बे अगर यहीं हम कराए देबे, कुछ अगर अंड बंड भय, त इहे मनई कहे, "बहिनी जानत नाई रहू, तू कराए दुहू।" हैं? तब का? हमहू का कलंक लागे, हमरा बेइज्जती बदनामी हो। भा माँ? ए, इहे बहिनी, बियाह शादी वाली बात हो। शादी वाली। केकर बियाह शादी हो? हाँ, वो चिरागन का। अच्छा, अरे बहिनी, उनकर इतनी उमर बीत गए भाई, उन बियाह भी अच्छा का है? के का करबू, जब केहू पूछे तब त बहिनी। के पूछे? उहे कहत रहन, "भौजी तोहरे बहिन होए त कराई दे।" शादी भा होत त चार लड़कियों के बाप भा होत। अब जब बियाह होई तब न चार लड़का के बाप बनी है। जब सहुरे नानी के बात होई कहाँ से? हाँ, तो वही तो। हाँ, तो बहिनी उहे हमहू कहे। कहीं वही सरसई पी के लोटा रही है, कहीं वही डाँड़े पे लोटा रही है, कहीं वही रोडे पे लोटा रही है। सुनू न, चड्ढी के नारा पकड़ के दके और का पूछत हउए। हाँ बहिनी, सही कहू बहिनी, बड़ा आए के मक्खन लगावत रहा हो, त भौजी भौजी करत रहे ना, त हम कहे कि कराई दे, बुढ़ऊ कहत रहन हो, हाँ, उनकर बाबू। बुढ़ऊ के काट ले। हाँ, कक्का, बुढ़ऊ बहुत राछत हउए। कक्का कहे कि जो, ए बहिनी, हम त ना जानत रहे हो। तब का तोहरा सब झूठा ही कहा का बुढ़ऊ तोहे सब छेड़े छाड़े रहन का? छेड़े छाड़े ना है, बुढ़वा जितना बुढ़ात बा ना, उतना उ जवान होत हो देखत है। सही बहिनी। और का, का जानत हूँ बुढ़वा का? हटा ए बहिनी, भला तू सभी आइ गऊ, नहीं त हम इहे फोन करीत ना, त हमके कराए धराए दे, जगह जमीन मजे के बाटे। ए बहिनी, जवन बतिया रात में कह दे, तोहार मर्जी हो तो कराऊ। अरे नाही बहिनी। बेटउआ के ओथा तोता मैना खेले के, तो बुढ़वा खेले लागे तोता मैना। हटा बहिनी, तोहूँ इहे बतिया कहत हऊ, एनहू इहे बतिया कहत है। खेले के लड़कवा कबड्डी खेल जाए, बुढ़वा कबड्डी। हाँ। अरे बाप रे बाप, बहिनी, तब त एकदम कतई नाहीं, हम जहाँ होत रहे, उहूँ बिगाड़ देबै। जाए वैसे रड़ुए घूमे। अरे मोरी माई, हटा बहिनी, बाप बेटवा दुनो करतब खराब बाटे। अब का, तबै बियाहवा ना बता, उमर पड़ा रहा। तबै बुढ़वा बहिनी अउते मन कहत हवे, इनके मेहरारू के लगे बैठा है, इनके पटाई लेबे, ऐसे वैसे, ये कुल कहत रहा बहिनी। त हम कहे, भाई, जुग जमाना जरत हो, हिसाब से आपन कहत है। समझी न पतोहिया ऐसे कहत। हाँ, हटाए बहिनी, जाए, बियाह होए चाहे वैसे ही रहे। हाँ, भौजी। काहे ना कह दे बुढ़ऊ, तो उनकर बियाह ना कराई, तू करबा, देखो तू तब बुढ़वा के तरफ मत झसत ना, पूछा। हाँ। और का? अरे राम हो राम, हटाइए बहिनी। बुढ़वा सोचत बेटउआ के ना हमरे बियाह होई। सही बात हो, जुग जमाना इतना खराब होइ गया कि बूढ़े जवाने में कौनो अंतर ही नाहीं बा। अरे राम हो राम, हटाइए बहिनी। का अंतर बा? जनता हउ खाए के मिलबै करी। हाँ। रसगुल्ला केरा मिली छील के, त कौन बूढ़े में का है, जवाने में का है? हाँ, फायदा तो दूनो में है। सही कहत हऊ। कैसे फायदा है हो? अरे मने फायदा न, मने सब हरा जात का बूढ़न पे? जवाने में जवन मजा बा, बुढ़ाई में मजा बा? अरे तू बतावा, जवन बुढ़ाई में मजा बा, जवन जवानी में मजा बा, तवन बुढ़ाई में बुढ़वा के मजा बा? अरे बहनी, भलू जवन का पछा जुला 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 झाऊ बुढ़वा एकदम। अरे बहनी, जाए दा, हटाओ हर, ऐसा घरे बियाह है, शादी केहू ना करे, तब सही बाटे। हाँ, चला। लेकिन अपने आदत से जे मजबूर बा, हाँ, बहनी, का करबू, सही बात हो, हटा बहनी, चली हम काम करी। खराब चल लेवे दा, मराई बाकी ओकर आदत सुधरी ना। जाए दे।